डुबकी खूब लगाएंगे, ठीक है? ठंडी में सिकुड़ जाओगे, बिना नहाए लौट के आओगे, ठीक है? आइ गए, कसम से तई बहुत बड़ा पनौतिया है। ऊ कैसे बड़के पप्पा? हम जवन कहत ही तई उल्टा ओकर जवाब काहे देत है? हम का उल्टा जवाब देत है? जवन गाना गावत रहे, वह सुर ताल मिलावत रहे, और का? बड़के पप्पा, एक बात पूछी? अब पनौती आइन गा है त बोल। ई सुबेरवा सुबेरवा झोरा गठरी लइके कहाँ जात है? बड़की माई निकार दिहे बा का तोहका? तोहार ऐसे चरित्रवा बा, का करबे? चरित्र केकर खराब है, पूरा गांव भर जानत है। रही बात झोरा झंडी के, तो सुन ले। सुनावा, ना सुनावा तो वैसे दोपहरे भर में पता चल जाई। हम जात ही प्रयागराज। का कचहरी में कौनो केस है का आज? यही से कही थे, तई बहुत बड़ा पनौती है, टुपुर टुपुर बोलत, पूरी बात सुन लेवा कर। पूरी बतिया बतउबा तब सुनेंगे, वैसे बताई। हम जात ही प्रयाग, 12 साल बाद महाकुंभ मेला लगत बा संगम घाट पे, जात ही नहाए। लेकिन मेलवा तो अबे लगा नहीं, अबे शुरुए होत बाटे, कहाँ दौड़ा जाता है हुआं? अरे यार, उ दूर दराज के लोगन के लिए बाटे, जेकरे घरे दुआरे के बगली मेला देखत कइयो बार जाए सकत, एमे केहू तोहका आपत्ति बा का? हाँ, हमें आपत्ति है। तोका आपत्ति नहीं, तई बहुत बड़ा पनौती है। बड़के पापा, बार बार पनौती मत कहा, नहीं ऐसा फंसाई देब ना कि मेलो न जाए पउबे। यही तोहार नहावन धोवन, आवन जावन होइ जाई। तोरो बतिया सही है बा, तोसे के पंगा लेई। हम तो कहत ही तुहू चलता, जवन पाप करे यहाँ गांव भरे में, कुछ तो धुल जाता ही। यह उम्र में कवन पाप करे ही बड़के पापा? माघ मेला में नहाए तो जात इन बुढ़वन लोगन। मतलब कि तई आपन पूरा इकट्ठा कइ लेबे तब लइ जाबे हुआं कुरवई। बड़के पापा, अकेले जाता है? पनौती, तोका के कहे थे कि अकेले जात ही? पूरा गांव भर जात बा, तहिन के पता नहीं बा। पापी आदमी। पहली बार ऐसा कुछ भवा कि हमें नहीं पता बा। बतावा, गंगा स्नान करे पूरा गांव भर जात बा और हमही के नहीं पता बा। वैसे जात कैसे है? गजोधर के ट्रैक्टर जात बा, वही पे बैठ के सब केहू जावा जाई। अरे मर्दवा, हमसे बोले होता तो दो चार ठिनी बोलेरो बुक कइ देइत। अलोरो बलोरो रखा रहे दे, हम लोग सदियों से ट्रैक्टरे से जात ही, वही से चला जात। जवन मजा ओहमे बा खुल्ला में घाम लागत के, तोरे अलोरो बलोरो डब्बा में नाही। तोका चले को तो तहूँ तैयार होइ जा। अब वही हम 2 मिनट में आवत ही। चले से पहले कुछ सुन ले, वहाँ कौनो कारनामा जिन करे, नहीं वहाँ गाँव वाले, नहीं वहाँ पुलिस रहत है। आ आजकल यूपी पुलिस बहुत खतरनाक भई बा। पहले तो इनकाउंटर करी, बाद में तोहका पकड़ के बधियाई, पूछे कि कलुआ करे से का, एकर गलती का रही। अबे तोहर लोग के पंचायत होत बाटे है, जल्दी चला, नहीं तो सांझ होई जाई, मेला खतम होई जाई। अबे लौटऊ के बा, ठंडी लागे लागी ना संझा बेर की। बड़की माई, मेलवा खतम होइ जाई ओकर चिंता बा कि जलेबिया खतम होइ जाई गुड़हिया वाली ओकर चिंता बा? अरे यार, अब भाई जात ही मेला देखे कि मेला लगा बा कि नहीं लगा बा। बाकी मेला का नहावन, राजसी स्नान जवन बा, 14 जनवरी को होई, खिचड़ी के दिन, मकर संक्रांति के दिन। आ उहाँ मेला में चटहिया जलेबी उलेबी नहीं बिकातई। अरे, जब नाही बिकाते तब काहे चलत है? हे भगवान, अरे उ एकवा तोहरे गाँव वाला मेला ना होय, उ स्नान वाला मेला है, महाकुंभ मेला है, के समझावे इनका। अच्छा, बनवा हनुमान मंदिर के ऊपर वहीं परेड ग्राउंड में कचालू मिलत है, बस और कुछ नहीं मिलत। आ सोन पापड़ी मिलत है, आ चुंगी पे मिलत है समोसा बढ़िया वाला, लौंगलता खाए लिहो, जीव जिन खा भगवान। चला जल्दी, नहीं ट्रैक्टरो छूट जाई। जोखू जोहत हैं कब से, सुखे फोन करे रहन। वाह देखा, गाँव वाले हल्ला करे हैं, ट्रैक्टर चालू होइ गवा, चला जल्दी, चलो। अरे बनवारी भैया, कब से तोहका जोहत ही, जल्दी बैठा, नहीं हम ट्रैक्टर लेके चला जाब। हाँ तो चला ना जाता, तोहरे जैसे ट्रैक्टर बहुत देखे ही। चुप रहो यार पनौती, तोका बेकारे साथे लियाए चलत ही। चले से पहले ही तो कारनामा शुरू होइ गवा। जेका चले क होई माघ मेला में, उ जल्दी जल्दी ट्रैक्टरे के टाली पे बैठ जाए, और जेका जेका बकैची करे क होई, उतर जाए नीचे। खड़ा हो जिन, बैठ जा, जा नीचे टाली में, नहीं गिर जाबत, हमार गारंटी नहीं बा कि बाद में कहे सुखे गिराए दिहन। सुखे काका, तोहरे पास ड्राइवरी लाइसेंस बा कि नहीं? हो या ना हो, एसे तोहसे मतलब, ट्रैक्टर हम चलाई थी। जेकरे पास लाइसेंस ना होई, हम ओकरे ट्रैक्टरे में ना बैठब। तई नीचे उतर जा, तई गाँवे में रह, तई जाबे तो कौनो न कौनो लफड़ा करबे ही करबे। आगे बढ़ते रहिए, आगे बढ़ते रहिए। देखिए, बदतमीजी मत कीजिए, मेले का लुत्फ उठाइए, प्रशासन आपके साथ है। महाकुंभ प्रयागराज 2025 में आपका स्वागत है, संगम नगरी में आपका स्वागत है। देखे बड़के पप्पा, केतना मजा आवत बा, प्रशासन हमरे साथे बा। अरे, उ तो हम तोहसे पहले ही बताए रहे कि यूपी पुलिस बहुत आगे बा, अपग्रेड होइ गई बा। बड़कऊ, हे लठिया में जौन गठरिया डाले है ना, एका सोझ कइला, नहीं केहू खोचाई जाई। अरे कलुआ, ते तो अकेले आए है, ते ई केकर बोझा लादे? बड़की माई का है और केकर है? हमार दूनो जने के कपड़ा लत्ता है। मुस्कुराइए, आप संगम नगरी में हैं। इधर कार्य प्रगति पे है, सीधे जाइए, दाएं मुड़ जाइए। अरे हवलदार साहब, हमका संगम घाट पे जाए के बा। पहली बात ई कि हम हवलदार नहीं, सब इंस्पेक्टर हई। और दूसरी बात ई, जिधर से बोला जा रहा है उधर से जाइए। सब इंस्पेक्टर नहीं, सबके इंस्पेक्टर, सबके सेवा करे बस तैनात है। कलुआ, ढेर के जिन बोल, नहीं यूं बधियावा जाबे, शुरू होइ गए तई। देखिए, सरकार हमें माइक और लट्ठ दोनों दिया है, आप किससे समझना चाहते हैं बताइए। हम समझ गए, सीधा जाए के बा बस। बड़की माई, बड़के पप्पा, ललको, अरे सुखे काका, सीधे ही चलत जा, प्रयागराज संगम वहीं है। ए, केतना बकबकात है यार, प्रयागराज में है तो अब संगम घाट पे घूम के चले के पड़ी। हम कहा थे कि रिक्शा कइ लेता। हेवा साहेब खड़ा है, उन्हें कह दे तू। रिक्शवे नहीं चलत बा तो उनसे का कहे जाई हम? हे भगवान, एकदम गंगा मैया के गोदी में आके रिक्शा ढूंढत बा। ए कलुआ, ए, ई पनिया में का है रे, घर जैसा? अरे क्रूज है, क्रूज। मतलब? पानी में चलता फिरता घर है और का। टिकट कटावा, एहम बैठा, आनंद ले, मजा ले। यही सब सरकार सुविधा करे बा और का। यह तो हम तोहका कब से समझावत रहे कि देश विदेश के पर्यटक अइहीं, यहाँ मजा लेहीं, लुत्फ उठइहीं, हमार प्रयागराज के नाम रोशन होई महाकुंभ के। के पापा, तू ई बतावा, यहाँ मजा ले आवत हैं कि स्नान करे आवत हैं? अरे यार, स्नान करे आवत हैं। तू मेला देखे जाता तो मेला ही देखा था कि कुछ सामान सौदा खरीदा था, कुछ चटैया, जलेबी, चाट, समोसा, चाउमीन, बर्गर? हाँ, समझ गए। ना समझे हो तो गठरिया से लठिया निकाली तब समझबे। हम तो कहत हई भैया बनवारी, घाम बा, पहिले स्नान कै लिहा जाए, ओकरे बाद मेला देखा जाए। सही कहा सुखे भैया। हम तो कहत हई पहिले मेला देख ले, नहावा जाए बाद में। जानत है मेला काहे देखत है। पहिले खाए के जुगाड़ कर दिया बड़की माई। कौनो छोटवार नाव वो होय, तो उही के भाव ताव करा, तो गंगा मैया के सैर सपाटा होय, पूरा घूमा जाए बैठ के उही में। तोहरे लिए छोटवार नाव ना होई, यह बड़किन बा ठीक। छोटवार लेके डूब जाए तो दूसरों के लिए परेशानी खड़ी करबो। ई दैनाती चाहे जहाँ रहा है, उल्टा ही सीधा बोलत ह। मेले में आए हुए सभी श्रद्धालुओं से विनम्र निवेदन है कि एक जगह इकट्ठे होकर बातचीत ना करें, कृपया स्नान करें और चलते रहें। चला, उन कहते हैं चलाई के, तू लोग कहता है स्नान करे के। आगे बढ़ते रहिए, आगे बढ़ते रहिए। अबे कलुआ, भीड़ भड़ाका है, ये ना है, पुलिस वाला का चिल्लात बा? ए, वो अपन ड्यूटी बजावत बा, ढेर के तीन पाँच ना करे ना, लठियो बजाई, कहे तो नहीं कहता वहीं। ए बनवारी भैया, बहुत भीड़ बा हो पीपा वाले पुलवा पे। अरे यार, भीड़ बा त का दूरी से देख के लौट चलबा का? जब ओहमे घुसबा त खुदे भीड़ बगल हो जाई। इन डरपोक के काहे लिया आया है बड़के पापा? इनका तो दूर ही रहे रहत। हमार बात माना सुखे काका, तू लौट जा। जा वहीं ट्रैक्टरे पे बैठा, मूंगफली उमफली खात रहा, हम लोग आउब तो साथे चला जाई। नहावे तो चुक जाबे यहीं ठंडिया में। अरे कल्लू, सुखे भैया, सोझवे देखात बाटई संगम घाट, ऐसे लपक ले, का आपस में भिड़ा जाता है तुम लोग, जहाँ देखा बाज रहा था। बनवारी भैया, घाटे पे आइ गा है, मस्त व्यवस्था बा। देखत ह, प्लास्टिक का डब्बा जैसन कुछ लगा बा, उही के अंदर नहाई गा। बूड़ई बहाई के कौनो संभावना नहीं बा। सही कहे सुखे, फटाफट नहा ले आओ, ना है तो दोपहरे बाद ना हवा चले लागी। अरे सुखे भैया, केका हेरता है यार चकर मकर? कलुआ बैगवा रख के पता नहीं कहाँ फरार होई गवा। कुछ गड़बड़ न करे, हम सोचत ही। कलुआ जहाँ रहा हुआँ गड़बड़ी न होई। अब वहीं कौनो कारनामा कइके लौटी आ चार ठे पुलिसउ अइहैं। आवा, आवा जजमान, तोहरा लोग के स्वागत बा संगम घाट पे। आवा, हम तोहका बढ़िया से स्नान करवाए के आ गंगा मैया से आशीर्वाद देवाए देत ही। अब स्नानो करे बिना पंडित के जरूरत पड़े लगा का? बिना पंडित के कुछ ना होई। अरे तू लोग नहाए हो चुका? आइ गया, आइ गया। अरे कलुआ, कहाँ रहे तैं? हमका लोग के छोड़ के कहाँ गायब होइ गवा रहे? अरे बड़की माई, हम चला गए रहे उधर, बाबा जी एक आए रहन हरिद्वार से, वहीं अपन हाथ दिखावे लग रहे। बाबा जी यही बताए वहीं कि तोहरे वजह से पूरा गांव परेशान है, तू गांव छोड़ के चला जा। बाबा जी कहन जौन दुन्नो पनौती के साथे लिया यहाँ, एका यहीं में छोड़ के चला जा, सारा कष्ट के जरिए नहीं है दुन्नो वहाँ, आगे पीछे राहु केतु की तरह लगा रहा थे। झूठ बोलत बा, कुछ और बताए रहा वहीं। चला अब नहावन धोवन हो गया होई तो चला नाश्ता पानी करा जाए, चला घरे। हाँ, हाँ, चला जल्दी, नहीं जलेबिया चुक जाई। अरे दखिनहा, तू तो जलेबिये बिना परेशान हो, जलेबिये बिना आए हो का हियाँ? का जलेबी, जलेबी तू लोग हमका बदनाम कइ दिहे है। कई किलो खियाई दिहा? कई किलो खाबे जलेबी? 4-6 किलो थोड़ी खाबे। अरे पाव पसर खाबे, वहीं भरे में परेशान बाटई। अरे मेला आए, जलेबी ना खाए त बेकार आए है। जब बेकार आए तो काहे बरे जलेबी खात हो? चला सब केहू। बाबा जी प्रणाम। खुश रहो बच्चा, खुश रहो। बाबा जी प्रणाम। खुश रहो बच्चा, खुश रहो, प्रणाम। अब सीधे हो जाओ। बाबा जी बहुत दुखे में ही। वो ठीक है बच्चा, पर सीधे तो हो जाओ। बताओ बच्चा, क्या परेशानी है? पहले शांति से बैठो। बाबा जी, हमार हाथ देखें, हमरे जीवन में का बा? अरे बच्चा, तुम्हारे ऊपर तो शनि का प्रकोप है, सभी ग्रह नक्षत्र तुमसे रूठे हुए हैं। का बताई बाबा जी, अब तक तो पूरा गाँव ही रूठा रहन, अब ब्रह्मांड वाले रूठ गए। बच्चा, तुम्हारी वजह से दूसरों को कष्ट होता है। कष्ट होता नहीं है बाबा जी, कष्ट देइत है। हथवा देखें, आगे कुछ होइ सकत है? बच्चा, तुम्हारा 40 साल बहुत कष्ट से गुजरेगा। उसके बाद बाबा जी? आदत पड़ जाएगी बच्चा। ठीक है बाबा जी, कौनो उपाय बताओ। उपाय तो है बच्चा, तुम कर नहीं पाओगे। बाबा जी, कौनो उपाय होए, हमका बताओ, हम कर लेबै। इस महाकुंभ के पावन पर्व पर रोजाना सुबह शाम स्नान करना होगा। जरूरी है? इस कष्ट से पार होना है तो अवश्य है बच्चा। बाबा जी, और कौनो छोटा मोटा उपाय होए सस्ता में? बच्चा, किराने के दुकान पे नहीं आए हो। जिस तरह से कष्ट होता है, उसी तरह से उपाय भी होता है। कष्ट बड़ा, उपाय बड़ा। बाबा जी, हम नहाए तो बहुत डेराई थी, वो ठंडी में। भगवान ऐसा रूप रंग दे दिहन, भले सुंदर नहीं दिहन, रूप रंग ऐसा दे दिहन कि 4 दिन ठंडी में ना नहाए तबो काम चल जाता है। बच्चा, तुम दूसरों को कष्ट देना बंद कर दो, सुखी रहोगे। हमार बियाहवा कब होई? बियाह नहीं होत बा। सबसे पहले लोगों से सदा सुखी रहो का आशीर्वाद लेना बंद कर दो बच्चा। ओ तेरी, तबे तो हम कही कृपा कहाँ अटकी बा, कृपा हियाँ रुकी हुई है। हाँ बच्चा, यही आने वाली मकर संक्रांति का जो राजसी स्नान है, अगर इस स्नान में तुम दो बार डुबकी लगाओगे, प्रातःकालीन, संध्याकालीन, तो तुम्हारे कष्ट का निवारण हो जाएगा और उसके पश्चात हम भी यहाँ से प्रस्थान कर जाएंगे हरिद्वार के लिए। तो भैया लोगन, नमस्ते प्रयागराज। आप लोग इस पावन बेला में, महाकुंभ में, प्रयागराज में पधारें और आनंद लीजिए मेले का सहपरिवार सहित। नमस्ते। जरूर आइएगा प्रयागराज महाकुंभ के मेले में, 12 वर्ष बाद लगा है। अपने पूरे परिवार के साथ यहाँ पधारिए, आप सभी का स्वागत है।